और जिज्जी, बतावा हाल चाल। अरे बहिनी, हाल चाल सब ठीकै है हो। यहू जुग जमाना में केहू ठीक ठाक बाटे? जवन बीत जाए जैसे, सब ठीकै ठाक है बहिनी। हाँ हो हमार जिज्जी, सहिए कहत हियो। जरे जाए, जुग जमाना वैसे आइगे बड़की जिज्जी, कहे के ना चाही। हरुआ घसुआ खाए लियत रहे हैं, सब सुखी से रहत रहे। अब जितने नीक नीक खावा जात है, अब उतने देश भरे के रोग शरीर में घेर लिए है। तो बहिनी, चला चोकर चूनी खाए लियत रहे हैं, तवन सुख से शरीर रहत रहा। अब जितने नीक नीक गेहूँ चाउर सब खावा जात है, दाल, जितने नीक नीक साग सब्जी खावा जात है, उतने जरे जाए नीक नीक रुपया लाग के दवाइयो खाए क होत है। हाँ हो हमार बड़की जिज्जी, सही कहत हया। कहे के ना चाही बहिनी, आज 4 दिन होइगे, दांते से बहुत परेशान है, बहुत परेशान है बहिनी, काव करी। दवाई खात है जरे जाए, जब तक दवाई का असर रहत है तब तक ठीक ठाक रहत है, जब दवाई का असर खतम होत है तो फिर पिराई लागत है। ए हे बड़की जिज्जी, दांते का त ना, इहे काव कहत ही ने, अमरुदवा का पतिया, इहे बड़की जिज्जी चुरई के जरा भर निमक डार के वही गलाला करो, ओसे बहुत फरक पड़त है बड़की जिज्जी, दंतवा के दर्दिया बड़ी जल्दी आराम होत है। फुरे बहिनी। हाँ हो हमार बड़की जिज्जी, अजमाई है यका, हमार दांत परोई बहुत पिरात रहा है। इहे जान लियो, वह गलारा करे है एक हफ्ता ले, वही से हमार दांत ठीक भय हमार बड़की जिज्जी, वही करो तू। चला ठीक है बहिनी, उहो कइ लियबै। आज 4-5 दिन से दवाई लइ लइ आवत है, खात है, आराम नहीं होत है, ओकर मन कवन पैसा लागे है। यह जान ला बहिनी, हजारन रुपया ले बैठ गवा, लेकिन अबहिन तक ठीक नहीं भवा। लाई के उ तो पिछुअरवे है हमरे बहिनी, कवन हियाँ हमें जाए का है, रुपया पैसा दिए का है, तूर के भर पानी चुरई के तब उहे कइ के देखी, कई जान आरामे मिल जाए। अच्छा हे बहिनी, एक ठो बात सुने हो? का जिज्जी? सुने तोहरे पड़ोसी में बियाह हुआ परा रहा है। हाँ जिज्जी, बियाह रहा तो बधउआ घुमावे गए तो रही न, तोहरे वरिया नाई गए रही का? अरे नाही बहिनी, हमरे खेत झगड़ा नाई होइ गया रहा है, हमरे टमाटर बैठावा रहा, तोका पता ही नाई है बहिनी, झोटे झोटउआ होइ गया रहा। अब बहिनी रोज चोराए चोराए लइ लइ जात रही टमाटर, अब रोज दूसरे दूसरे सुनी, एक दिन पकड़े और रोज बोली, रोज सुने, कुछ बोले है ये नहीं। फिर एक दिन पकड़े बहिनी तो वहीं झोटिया दिए हम पकड़ के, तो वही खातिर नहीं बोला चाली नाई बाटे हमरे खिया से। हाँ, यही मारे लइके नाई आए दिन हमरे वारी। काव काव पाइन बहिनी बियाहवा मा? अरे हमार जिज्जी, काव पाइन, काव काव बताई तोका, काव पाइन? जवन कहे रहा दिए लिए का, कुछु नाई दिए भइस, कुछु दियबै लियबै नाई करिसी। बड़ा ही मान घमंड रहा जिज्जी, बियाह होए, हे उ पाउब, हउ पाइब, कूलर पाउब, एसी पाउब, का जनी कवन बड़की जिज्जी 1,20,000 का गाड़ी चला है, वका कहत रहन पाउब, तवन जिज्जी देखाए दिस। बिटियन के जिज्जी, कहे के ना चाही, बिटियन के उनके इतना ही मान घमंड होइ गया रहा कि है जान ले जिज्जी, गाड़ी मुँहे बोलत नाई रही कौनो, तवन सबका ही मान घमंड चूर होइ गवा, चूर। बिटियन के अलग घमंड रहत रहा बड़की जिज्जी, अहो बेटउवन वही तो एकदम आकाशे पर से मुतई। अगर राही बाटे जात रहव आवत रहव जिज्जी, ऐसे गाड़ी देखई, काव कहथिन जिज्जी, जवन मियर नीचे मूड़ी कइ के चला जाए। अगर जब कहो कि हाँ कह दे भैया बैठाए लिए तनिक भैया हम छोड़ दे यहाँ, तो लौंडे सुनत नाई रही, इतना ही मान घमंड कुल के होइ गया। अरे जिज्जी मैं बूढ़ा, बूढ़ा तो घमंड, अरे मोरी मैया। अरे तो वैसे घमंड हुए कहा बा बड़की जिज्जी, कहे के नहीं चाही। भगवान के घरे दियर है अंधियर नहीं, सबसे घमंड चढ़ जाए, लेकिन भगवान से घमंड ना चढ़त है। तो वैसे घमंड चूर चूर कइ दिहिन भगवान। बिटियन का एको बियाह हुआ भया है कि नहीं? हमहू बहुत दिन होइ गया उनके बिटियन का देख्यो ना। उहे कुल्हिन आए रहिन, उहे हमरे झिनकू के जब मूड़न रहा है, तब उहे कुल बिटिये महतारी अपन कुल घरन से आए रहिन ही। बाकी हम उनके बिटियन का बहिनी देख्यो ना तब से। कुल का जानी कहाँ रहत ही। जनतिउ नहीं बड़की जिज्जी, तू नहीं जनतिउ। काव घरे में से निकरिहैं? जब घरहिन में सगरो मजा मिलत है, तो काव निकरिहैं घरे में से? तू कहियो नहीं। हैं? वन्नन का वही बगलिए हमरे सामने का घर दुआर बना देखी, तो वन्नन के एक्को झलक हमरे सामने, तो तू तो यह टोला बसी हो का देखबो। अरे हमार बड़की जिज्जी, वही बड़की के बियाहवा भा है जब होई गे बड़की के, वही बड़की के बियाहवा में जिज्जी, अब का बताई, बियाह ठाना है हमार बड़की जिज्जी, तब कहे कि हमका फ्रिज दियो, कूलर दियो, हमका पंखा दियो, हमका हई मशीन दियो, हऊ दियो, कपड़ा धोवे के ताईं दियो। इहे जान ले बड़की जिज्जी, जब तक बियाहवा ना होई गे, विदा ना होई गे, तब तक एकदम छाछर का माछर भरा, कहूँ वही बाजार देखो, कहूँ वही बाजार जाए, कहूँ वही। इहे जान ले बड़की जिज्जी, एकदम छिनार मेहरारू फेल रही बिटिया के आगे हुए। आही हो दादा रे दादा, यतनी छछूंदर बिटिया। हाँ बहिनी भवानी परे जाए, अइसन बिटिया, अइसन पतुआ। ए जिज्जी, जब बियहवा नाय भय रहा, तवन अपने बपवा से ऐसे कहे, "अरे ए पापा, हमरे ताइन ऐसन, अपने ताइन ऐसन दमाद हेरो पापा, पूरे जिलवा मा से दमाद न हुए केहू के।" तवन हे बड़की जिज्जी, पापा ऐसन दमाद हेरे ना, ऐसन दमाद हेरे हमार बड़की जिज्जी कि पूरे उत्तर प्रदेश में ऐसन दमाद न होइहैं। अरे का भा बहिनी, बहुत नीक सूख हेर दिहिन का? ए जा जिज्जी, तहूँ जवन बात कहियो। इहे जान ले जिज्जी, जवन दमाद हेरे जैसे बांदर जिज्जी। अरे दुआरे के चारे आए ना, खड़ा भा जब दुआरे के चारे हमार बड़की जिज्जी, पूरा गम्मा थू थू करे। तू तो हियाँ रहिउ ना, जलंधर गए रहिउ है। हाँ, हम हियाँ कहाँ रहे हैं? पूरा गम्मा रामधे जिज्जी, छोट से बड़ा सब थू थू करी सब। ए, हमार बड़की जिज्जी मोबाइल भेजे रहा। इहे जान ले बड़की जिज्जी, हरदम मोबाइलिया से बतियाए, हरदम। कुवनिया कुवनिया मोबाइलिया से घुसर घुसर बतियाए, कहूँ ये बगिया, कहूँ वह बगिया, कहूँ वह खेते, कहूँ वह खेते, कहूँ कुवना हेरे, कहूँ कुवना। तवन हे जिज्जी, जब आइस चौखटे ना देखिन, तो इहे जान ले पूरा गाँव थू थू करिस। फुरै रे ललकी। रामधे जिज्जी, ओमन झूठ का बोले क है। हमार बड़की जिज्जी, जानती है, अगर ये अब्बे कहूँ राही बाटे मिल जात रही हैं, और जब कह दिया और बहिनी हाल चाल कैसा है, आए मने कुछ हेलो हाय पूछ लियो, तब बड़की जिज्जी जानती है, धर मोबाइल पे हाथ दाब दिए। अरे चुप रहो, नहीं तो अब्बे जान जइहैं, कहूँ ऐसे जाती है, कहूँ बोलती है। हाँ जिज्जी। तवन यस घमंड टूटा कि जस चाही नहीं। भवानी परे जाए बहिनी, यस बिटिया, यस पतुआ। ए जिज्जी, अब की जवन बियाहवा करें जिज्जी, अरे कहिन हमका जवन जवन चाही तवन तवन कुल हम आए गए। कहिन हमरे बिटिया बहिन अइहैं, हमें 15-20 ठो, 20 सेट कपड़ा चाही, हाँ, गेद गेदहरन का सब चाही, और का कहती न, जवन आवा गवा अपन परजा पौनी है, उनके सबन का चाही, तवन कुल के ताइन हम आए गे हमार जिज्जी। अहे हमार जिज्जी, एक ठी फटही तगही नाय दिही कि एक ठी फटही तगही दे दिए हुए, केहू क हाथे पे धई दिए। बहुत घमंड रहा बेटवा के बियाहे, बहुत घमंड रहा जिज्जी, तवन ना सब घमंड चूर के पानी पानी होई गए। उन्हें फेर जिज्जी जानती हो, मने उहे कहा बाय कि का कहत ही ना, कुछ दियाबो लियाबो ना करिस, तौने बिटिया घमंड देखो जिज्जी। अगर केहू जाए मुँह देखौआ देखे, तवन ना नमस्ते करे, ना कुछ करे। वही दिना का कहत ही न कि एकरा निर्वाही के माई, अरे हमार जिज्जी कहीं कि का कहत ही न, अरे गोड़ धई लियो, बूढ़ा लागे। तवन हे जिज्जी बोलबे ना करिस, मैं सोची सुनबे ना करे होए। हाँ, तवन जिज्जी एतना घमंड करे जेतना चाही ना। इतना दिन होई गे जिज्जी बियाहे का, न केहू के रंग मेहावर, न केहू गोड़ धरे, न केहू कौनो है, न कंघी, न कुर्ती, न कौनो कुछू नाई जिज्जी। अब रही बाटे जात रहो, बोलकार दिया और दुलहिन, तवन जिज्जी बोले ना, ऐसे ऐंठ के चली जाए। ठीक है बहिनी, जानत ना हो, जैसे माई वैसे धिया, वैसे राम पतोहियो दिहा। हाँ, जैसे तैसे मिल गए बाटी। सही कहतिया हो जिज्जी। सभ्यता देखाओ जिज्जी, चाहे केहू ससुर जाए, चाहे केहू जेठ जाए, चाहे जे आवे जाए, न अपनन के आगे घुघुट घुघुट्टा न मूड़ ढाके वैसे उताने चले, न दूसरन के आगे। इहे जान ले एकदम नंगिन, एकदम गड़खुल्ली पतुआ। ऐसे तो वनहु है, जैसे ससुइया बा वैसे अपना है। अब बहिनी उहे जान लियो, अपने समन के बूढ़ा रही है, देखत रही है, हाथ ढंग से नहीं दिखाए पावत रहा है, भर गटई ले घूंघट रहा है, हाँ, और हाफ बाजू ले देखत रही है, ब्लाउज पहिन लियो, ऊपर से जेठे जेठुल्ला का इहे जान लियो, रहिए परछाइए बेरावत बीतत रहा। अब केहू आए जात रहा है तो खटिया मचिया बैठे नहीं पावत रहे जेठ जूठ। पतुआ, पतुआ खान रहत रही, देखत रही हो, केहू चाहे सास हुए, चाहे केहू तनकी भी एक दिन के बड़ा रहे, त इहे जान ले भुइये खियात रहा बैठत, नाय ना ओकरे आगे ऊंच बैठका लगाए के बैठ जाए होत रहा। आ देखो जानती है बहिनी, अपने गौने आयो ललका कहे का ना चाही, कम से कम नहीं पचासन मेहरारू रही हैं, पचासन मेहरारू रही है, जान ले सबका सेंधुर टिकुली रंग मेहावर, हाँ, लगाए के जवन हमरे जुरा आटे हाथे धई धई के सब का एक तरफा गोड़ हमार बूढ़ा धराए रही हैं। हाँ बहिनी, इनी कहे के ना चाही, गांव देश के जतनी मेहरारू रहें, हाँ, लइके आवे हमरे कोठरी में बहिनी, बैठाए दिए, कहे लियो ये चाची हुए, ये माई हुए, ये आजी हुए, ये हुए, आए बहिनी लियो रंग मेहावर लगाओ, बार बार झारो। इहे जान लियो बहिनी, दिन में सुबरहिन उठो, बनाओ खवाओ, माजे धोए में, वही में सब आवे जाए, आए अपन रंग मेहावर सेंदूर टिकुली करे, पूरा दिन बीत जाए बहिनी, पता ही नहीं चले। जानत हो अब के पतुआ आवती हैं बहिनी, कहे के ना चाही, अपने में बाझी रहती, तौने पे उनका टाइमियो कहिया टइमिये हमका नाई मिलत, का जनी कवन लढ़िया ढकेले का रहत बहिनी, यही बनवही खाए मा, न कूटे का न पीसे का। अरे हे जिज्जी, बड़ा देर होई गवा, बड़ा देर होई गवा जिज्जी, टइमिया तो ध्याने ना रहा, तोसे बतियात बतियात तोरे लगा बैठ जाई जिज्जी, तो जियरा ये जान ले एकदम खुश रहत है, टाइम का पता ही नहीं चलत है। अच्छा हे जिज्जी, चली अपने घरे, और जानत हो झिनकिया हमार भुखान हुए जिज्जी। हे जिज्जी, बताई थी जिज्जी, तोहरे ऊपर इतना विश्वास करित कि अपने जू के बात बताई जिज्जी। अच्छा केहू से कुछ कहियो ना हमार जिज्जी, हमका पूछा पुछाऊ अच्छा नहीं लागत है जिज्जी। ए भागो ललका बहिनी, इहे रहि गवा हमरे तोहरे बीच में, हैं? इहे रहि गवा, कब्बो कौनो बात सुनियो हमसे? आई हो हमार जिज्जी, कब्बो कौनो बात ना सुनन, तब त अपने जियरा क बतिया बताई दी थी। आओ फिर निधरक रहो बहिनी। जे सुनत होए जिज्जी, इहे मनई कहे कि मेहररुए बहुत बतियात हिन, बहुत बतियात हिन। लेकिन जानते हो जिज्जी, हमार ज्यादा बोले का आदत है नहीं, ज्यादा हम बतुआइत नहीं जिज्जी। हैं? चली जिज्जी, बहुत देर होई गवा, नहीं तो ज्यादा टाइम तनिक ज्यादा बोल दी थी ना तो मुड़ा उड़ा पकड़ लिया था हमारे से, के बहुत मुड़ा कमजोर होई गया है, यही के मारा ज्यादा बोलित वोलित ना है। आहो बहिनी, चलो ललका, हमहू चली बनाई वनाई। का बहिनी ललका, अपने मन मा नहीं लिया करो, हमार आदत ऐसा नहीं है, चली तोहार बात सुन के उनसे कही, उनके बात सुन के उनसे कही, हमारी सब आदत नहीं है बहिनी, हम सुन ली थी सबके, लेकिन जानत हो हम केहू के बात कौनो वारी नाई करी थी। हाँ चला हो जिज्जी, चला तुम बनाओ ना, हम चली।